तो भैया लोग, और का हाल है? हमरे ब्लॉग में आप लोग का स्वागत है। दू ठो बहुत बढ़िया मनई वाला है और हमरे बिगाड़ू भाई बैठा है। तो बिगाड़ू भाई, बताओ, इतना जल्दियान काहे हो? जल्दियान हम तो सब बात जाए के भैंसी के दूध देखे। मतलब एक ठो भैंस एक ठो खरीदे हन भाई। हाँ। और वही के जाए के दूध देखे। हाँ। और वीडियो शूट कइ के दिन लगना छोड़ दी सादुल्ला नगर, ओकरे बाद जाई भैंसी के दूध देखी, भैंस लदुआई घरे पहुँचवाई। हाँ। 10 रुपए के सहारा बने भाई। अच्छा, ये बताओ। फोकट चोदूपना के यहाँ क्या मतलब है? नहीं, नहीं, बहुत ठीक है पूरा दिन ही खराब करो। तो कुछ और काम कैली। जैसे ई कहित है का? कि कई धंधा पाले हो आज तक? हमरे पास धंधा बहुत है। जैसे? जैसे कि मान लियो, तेल चटाई का हुए? ये का हुआ तेल चटाई? परपंच पियाला था बुरी चोदो दुई रोज के बिटिया। वो वाला डायलॉग का मार दियो तो। हाँ। बिगाड़ू भाई, वो वाला डायलॉग का मार दियो। तेल चटाई वाला धंधा ना है भाई। धंधा यह है, वीडियो बनाइत है और वीडियो से जब मौका पाइत है, तब भैंस खरीदित है। हाँ। कुल मिलाए, एर्टिगा से कुल डीजल, पेट्रोल और पान पत्ता चाहे पानी के वही से निकाल लीत है, अंचक पंचक कही के। हाँ, और वीडियो में जौन कमाइत है, देही लिए भरे खोए जात है बुढ़ची। देखी देखा, हाँ। देखी देखा, पुण्य। यह बात है भैया। और जैसे अबहीं उमर है हमरे लोग के, तो आराम हराम समझित है हम। अब आराम नाहीं करबे। तो ये वाला डायलॉग के मारा रहा, आराम हराम है बिगाड़ू? रुक जाओ। बिगाड़ू हो। हाँ? आराम हराम के मारा रहा डायलॉग? मतलब कोनो नेता के ओकर डायलॉग मारा रहा? नहीं, नेता के बात हम नहीं सुनित है। बहरहाल अपने मन से विचार किहे ना कि जैसे अबहीं अपने लोग के उमर पर जैसे आराम करो तो हराम माना जाता है, यही लिए कि अगर ये उमरिया पर आराम करबो, तो ई आराम करे के उमर ना हुए, तब कुछ नहीं कह पेबो भाई, खाली आरामे हाथे आई। आराम करे को उमर होत है कि जब 60 प्लस हो जाओ तब आराम करो, क्योंकि खून पानी देह में बना बंद हो जात है और खाली लेटे बैठे के मन कही, पैसा ना कमाए पेबो। पैसा कमाए के उमर होत है 50 से पहले, जितना संपत्ति बनाए पाओ बना लियो, सीधी सी बात भाई। और इनके दू जने हटे वो लड़का का करत है? वही दू जने तो टूटा है। ये नहीं, दू जने तो आराम करत है। हाँ, बिल्कुल टूट गए। अबे, हमरा सबका उमर ना है ना, शादी ब्याह भवा ना, इनके गाड़ी पर जिम्मेदारी है। अब जे भाई शादी ब्याह कइल हिन, चार ठो लड़के तुरंत पैदा कर हमरे सबका भाई का करे? पैसा कमाना बहुत जरूरी है भाई। अगर पैसा ना है तो का जान लो, दुनिया में कोई है ना है तोहरे। अगर पैसा है तो सब है। अबे हमरे सब खाली खाई थे और हग्गी थे बस। अच्छा, ये बताओ बिगाड़ू भाई। हाँ। जैसे सुबह सो उठ चल देते, कै बजे घर से निकलत हो? हम 7 बजे। 7 बजे निकल देते हो खाए पी के? 7 बजे घर से निकल देते, वीडियो बने चाहे ना बने। और संझा कै बजे जात हो घरे? संझा का 8 बजे। अरे बाप, अब देखो, ई मेहनत में ये पैसा कमाए पाइए पूरा दिन। कि जे घरे तूर खटिया के कर तूरत हो। दिन में हम लेटित ना है भाई, 1 मिनट ना आराम करब, खाना खाए के बादो ना आराम करब, शाम के जब सुकून से खाब तब आराम करब। और दिन में इधर उधर भागा रहित है, कहूँ भैंसी में, कहूँ वीडियो में, कुल मिला के हमार पैसा फोकस है, पैसा कमाना है किसी भी हिसाब से। हाँ, पैसा पर टारगेट करो भाई लोग, पैसा कमाओ तो दुनिया पहचानी तोरे सबका। और फोकट चूतू पन्ना लाल बना रहबो तो दुनिया में कतनो तू बहुत बड़ा अपने आप का बॉडी बना लियो, पेट फुला लियो तो तुहें मनई ना पहचानी है। नहीं। पैसा है तो सब है। सब है ना, तो क्यों ना है? हम क्यों ना सुनाइत है? अरे देखो, जिमला वल्ला है। सुनावत है गाइस, एक मिला का सुनावत है गाइस। आप लोगों से कह रहा हूँ, पैसा कमाओ, सबसे ज्यादा फोकस पैसा पे करो। अगर वो जान गए तो इनके मुँह मा मूत दी। जोखन का कहते, जोखन का। भाई देखो, हम केहू का नाम लेके ना कहते, ना केहू का टारगेट कहते, पैसा वो भी बंदा कमा रहा है, इनका सबका सोच गलत है। ठीक है भैया, और यही सब भैया फोकट चोदू पन्ना लाल वाले कहानी है। देखो भाई, ये लोग भाई लड़क पिल्ली हैं। ये लोग भाई लड़क पिल्ली हैं, अकल नहीं है इन लोगों के पास। तोरे दोनों जने कहा तो जोखने का, तोरे दोनों हमरे का करे कही तक केहू कहिया यार। तोरे झगड़ा भई रहा, कहा जात है। हम ना गलत बात। कहा थे जोखन तोहे का हो? जोखन भाई, जोखन भाई। मस्ती ना। तोहे काहे कहा? कसम से तू ही कहा। अरे यार, जोखन भाई अपना भाई है, क्यों कहूँगा उसको? पेट वोट के काहे बात? अरे पेट दुनिया में नहीं निकला है। मने उनके पेट कैसे? पेट निकला हो तो नहीं निकला, हमारा तो निकला है। Body builder. और अधिकतर मेहरारून का पेट निकलत है। तब? तो हमारा मेहरारू ना ले हो, तो पैसा कमा। पैसा मेहरारू कमाती ना, मने मेहरारू का पैसा ना कमाती, मेहरारू केहू लेके नहीं हो। मेहरारू अगर अपने आप पर आ जाए कमाए पर ना, तो मर्द पीछे हो जाई कम से कम 100 कदम। भैया। मेहरारू खलके में कोई ना लिए। हाँ, मेहरारू। हाँ, मेहरारू के काफी सिस्टम होता है पैसा कमाए वाला। वो धन बल कुल लगा देते हैं भाई, दिमाग तो मेहरारू के पास कम ना होता। और का? हमरे टीम में एक लड़की रहो, कतना मेहनत करते दिन रात, वो पैसा कमाए खत्ती। तब? उतना दूर से आवत ही बेचारी। दूर से आवत ही, पैसवा कमा के वीडियो शूट करत ही, फिर वापस घरे जात ही, खाना पानी बनावत ही, परिवार का खिलावत ही रही। मेहनत वो करत ही, बहुत काफी मेहनत करत ही। वो बकचोदी करत ही, तैं दिखा दे, वाह दे, वाह। वाह, बकचोदी करत ही, वाह, खड़ी होई गई कुछ। वाह। और ये दुइ मिला सिर्फ का करत है, कौनो काम न धाम के, दुश्मन अनाज के, सिर्फ सुबेरे सोए के उठ के गाँव गाँव छिनरई। गाँव गाँव छिनरई करिए। हाँ, हैं? और खाए ले हैं। और खाए ले हैं। पकड़ा जावा जी तो कोनो अरे पकड़ा जा तो, पकड़ा जा पूरा दिन बैठा रहे हैं सत्यार। पूरा दिन बैठा रहिए और कपड़ा निकाल के तो ये चक्कर तू छड़ा बकचोदी का करत। इधरिया सुनो बताई, हमरे सबका बिगाड़ू भाई छूट गया है, कहते टेंशन ना लियो, जब तक हम जिंदा हमारे तब तक तोरे ऐश करो। खाता में कहते 16 लाख है, तोरे ऐश करो। कम पकड़ गए तो हमार चोरा के कुछ नहीं भाई, कुछ हमारे पास पैसा कौड़ी ना है। हमरे देखो दिन हम भर कमाई थे जौन खाई थे। बहरहाल अब कोई हित व्यवहारी अगर बाझी जाई तो पैसा खातिर काम नाहीं बगदे दिया जाई। तब वही कहते। अब जैसे मान लियो अगर लड़का है कहूँ बाझ गवा तो ओका खातिर तो लगोही के परी, चाहे कर्जा लेके परी आँच लीजिए। तब और का यार? आए भाई, जैसे अब मान सम्मान तो बचावे के परी। भाई, चिरौजिया के चक्कर मांगी ना, तुरंत 20,000 तब भैया? दियो कि तब ना दियो? काहे ना दिया? देहिन यार। हाय तो देहिन बाबू, इतना दे दिन के जेब में पैसा ना अमान है यार। का ऐसा थे भाई? बता, बेचारे का टोपी दे दे कहीं खत्म कइ दिन ओकर आशा ये का? मने हमार काम होइ गया, अब हम कुछ नहीं जाइन भैया। अरे भाई, पैसा ना, सुन लियो भाई, कोई चिरौजिया, सुनो, गपगपाओ ना। चिरौजी का कोई हल्के में ना लियो, काफी प्रॉपर्टी है इसके पास भाई, बैकग्राउंड बहुत ही मजबूत है। इनके पिताजी के सैलरी 70,000 रुपया है। और चिरौजी कम से कम मान लिया जाए कि 15 से 20 हजार रुपया मंथली नहु कमाए लियत है आराम से, हर महीना में सुकून से। तो यार, जेकरे घरे 1 लाख रुपया, ओकरे पास पैसा कमी है? तो लोग बताइ दियो। तो ऐसे दुआ, सबके ऊपर कृपा बरसता है भगवान का, सबके ऊपर कृपा बरसा है, सब खुशहाल रहो धनपूत से, जाओ गंगा नहाओ। अब ये काहे ना कहते हो कि पहले तीन कमला, फिर दो कमला, फिर एक कमला, और चार आस्की, दो आस्की, और धीरे धीरे कुल खत्म। भैया हो। कमला के बात होता है। असल में चिरौजी भाई जी हमरे टीम में सिर्फ यह तीन कमला काम करते हैं। देखो महेंद्र, हमरे बारे में बात, हम तीन कमला भैया बिकान। सैलरियो धीरे धीरे खाई गए बेचारे के। ओकरे बाद भैया जैसे बजट कम कर दिहन। सुना करो, इनका बकचोदी देखा तो हमें बिकाऊ लागत है न, तीन कमला हम बिकी थे जैसे। सब गलत बात है भाई। ये बिलान दास और दिल लगना जो बकचोदी करे ही ना, ये सब गलत बात है। बड़ी बात है। कोई एक कमला, दो कमला बिके वाला है जमाना में हो? हाँ, लेकिन एक चीज और देखे ना बिगाड़ू भाई, सुनो। कमला से काम करो थे, बाकी बिगाड़ू उन्हें टाइम टाइम से पैसा दिए थे। ए बिगाड़ू। कब ए? ए बिगाड़ू। तक कब बताई ना भाई। ए बिगाड़ू। हराम है कि बिगाड़ू इनके खाए हुए। ए बिगाड़ू, जैसे आजकल के जौन लौंडवे हैं, जैसे हमें सब पुरान हड्डी खन, मतलब पुरान खिलाड़ी हैं। हाँ। और जौन नौके लौंडवे हैं, हाँ। अगर कहूँ गलती से एक आध माल पटाए ले हैं, हाँ। तो वो अपने आप का समझिए ना, अपने आप का समझिए। 30 मार खा। 30 मार खा कि ये दुनिया में ये सिर्फ हम ही तुर्रम खा हन। सुन ले भैया। और क्यों ना है? पहले सुनो, पहले बुढ़वे बैसू बरत लावर रहे। हाँ। कि जोतबो अगर नाथ देबो तो 2-3 बीघा एकदम उलट देबो जोत। हाँ। और अगर बछवा नाथ देबो भैया, ऐसा लड़क पिल्लियन का जो बछुए रहा था, निकरा नहीं रहा था। हाँ। उन्हें नाथ देबो, दुई फेरौता चली हैं। फेचकुर निकरे जैसे लगी। जान परी कि छर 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 हग्गी हैं, तो वही हाल आजकल के लड़कवन का है। हाँ। हाँ, माल पटई है पूरा दिन दौड़ दौड़। और जैसे दुई रोज गए मिले, बस कोई नारा उखड़ जाई, कोई पेट पिराए लागी, कोई ग्लूकोज चढ़े लागी, दम हइये नहीं, तब कहाँ से जौन है काम हो पाई? और यहू सोचत है कि हम पटाए लेना, इनके सब जिंदगी में कुछ नहीं करी नहीं। हाँ। हम ही जौन किए ना, जौन किया ना है। हाँ। अरे लोग के जानी कितना छानी मुर्गी कूद गए। हाँ। कर गाड़ी में दम हुआ, इसी कर के बना। हाँ। आए गाड़ी ये तो कुकुर हो, कुछ कहा चाहत है। गाइस, अब मैं इतना करे कि अपने पापा